शीला, थोड़ा सा मेरे बेबी से बात करा दो। तोहार फोन तो पकड़ाइन गया बा, अब चाहत या हमरो पकड़ाई जाए। बस थोड़ा सा ही बात करेंगे, प्लीज करा दो यार। ला, पेरुए से मुँह जिन लटकावा। हेलो। हाँ रानी। हाँ बेबी। ई केकर फोन है? ये मेरी फ्रेंड शीला का फोन है। कहाँ बाटू? हम दोनों कंप्यूटर क्लासेस में हैं। बेबी, मेरा फोन मम्मी पकड़ ली, झोटाई उपार के बहुत लतियाई। अब हम आपसे बात कैसे करेंगे? तू टेंशन ना ला, हम व्यवस्था करत ही। राँड़ ओहरे तू पचे, हियाँ छिनारा करे आए है कि घास उपरवावे आए है, हाँ? मजूरी तो तोहका संझै चाही, हाँ? कलयुग के बिटिहनी एतनी एतनी मोबाइल एम्मे डाल के चलत। धान निरावे गई हू का? त झूठ काहे बोलत हू?